काका हो, तोसे हमें काम बा। कैसन बड़ा जल्दियान है हो? काम बाद में बता, पहले बैठे। बतावा, कौन जरूरी काम रहा? काका हो, तोहरे बेटवा के ना आदत बिगड़ा जाता है। कौन आदत बिगड़ा जात बचई? हमार बेटवा तो एकदम सीधा साधा बाटे है। एक लड़की बाटे, लाल साड़ी पहने था, ओकर संग ना रात बिता जानत है। ई का हो बेटवा, हम तो ना समझ पावत है कुछ। अरे ला बुल्लू। काका हो, तोहार बेटवा बहुत छिनरा बाटे, वही तोहार यार हम समझावई। तई सारे हमरे घरे के बिदाई रे। भाग। अरे का करता है रे? ओका का मारता है? भाग, भाग, छोड़, ओका छोड़। का को मारता है रे? बाबू हो, ई सार हमरे बारे में उल्टा सीधा बात बतावत है। देखा बेटवा, हम उल्टा सीधा कुछ जानित नाहीं, लेकिन हमार बेइज्जती अगर कभू कराया तो तोहार हम थोबड़ा रंग देबई। ई जिन सोचा हम बुढ़ाई गए ही, अबे हम तीन जने के मारे के शक्ति रखी थे, ये हम समझावत ही तुहूँ। बाबू, हम पागल है, हम तोहार बेइज्जती करवाई? एक बात हमेशा ख्याल किहे बेटवा, हमार भरोसा कभू तोड़ा जिन, जिन हमार बेइज्जती करवाया, नहीं जानत है ओकर खामियाजा तोहें भोगे के पड़े। चला। ये जितना समझाए दिए, वही पटल रहा। आपन आराम से तू पढ़ा लिखे, तुमका करे के नौकरी, एहर ओहर बातें के चक्कर में आवा हुआ जिन तू, जाना बेटवा। और दुनिया काउ कहा तो ओका जिन देखा। एक काम करा, जा तू माला ले आवा, भगवान चढ़ावे के बाटे। आज माला नहीं लिया, भुलाई गया। जा माला लेके आवा। ठीक बा बाबू। जा। बाबू कहे न माला लिया भी दे, माला फाला ना लिया, जाते ही मालिश मिले। कहो, आई गया करेजा, आज 3 दिन से बुलाते ही ना आया, आज बिना बताए चला आया। हम पागल भरे तोसे मिले बिदे। हमार बाबू कहेन है, जा माला लेके आवा, हम चला आए तोसे मिले। ई देखा, अंधेर कई दिहे बाटइ एकदम। एक जने तोरे में कही हमार बहिन बहुत सही बाटइ है। आज चलते ही अंशी बताए तो आज इनकर पूरा पोला ही खोलब हम। उठा, अब आपन आँख खोल ला। ला, खोल लिए। खोल तो लिहा आपन आँख, कुछ देखता हुआ, हाँ? तोहार बहिन का करत बाटे गाँव गाँव घूम घूम? काव करत हमार बहन रे? आ? घूम घूम गाँव गाँव हमार बहन काव करत, जौन काव देखे हमरे बहन के बारे में, जौन ऐसे हमरे बहन के बारे में कहते हैं, आ? काव करत हमार बहन? तोसी हम झूठ नाय बोलत ही, तोहार कसम खाए के कहत ही। हाँ, जौन बुढ़वा बाबू नाई है, उनकर बेटउआ के जानत है सचिनवा के, उही बोलाए चुम्मा देत रही, हाँ, घेरा में। तै सही कहत है, अगर तै झूठ बोलत होबे, तो ओका इतना मारब, इतना लात मारब, मारब कम और गिनब ज्यादा, अगर तोर बात झूठ निकल गई। रुक, रुक, अब्बे हम अपने बहनी के बुलावत है, अब्बे यहीं बताए काव झूठ है, काव सही है, अब्बे बुलावत है। ए बहनिया, यहाँ आओ। काव है भैया? इधर आवे, काम बा। आव, बैठ। सही सही बताए, तोहई हमार कसम बा, सही सही बताऊ, तोहार भौजी जौन कहत तोहरे बारे में। तैं काका के बेटउआ से, सचिनवा से मिले गए रहे? तोहार कसम भैया, तोहका हमरे ऊपर विश्वास ना बाटे का? भौजी हमरे ऊपर ऐसे इल्जाम लगावत हो? हम सचिनवा से का, हम केहू से मिले ना गए बाटी, हम आपन घर छोड़ गई ना ही कतौ। का रे, अब बोल। अरे रामौ राम, हम झूठ नाय बोलत हई, तोहार बहिन झूठ बोलत बाटइ है। आँखि के देखा, ये झूठ कइ देत बाटिन है। तहीं झूठ बोलत होबे, हमार बहिन कबहूँ झूठ बोलबे नाय करत। हम जानत हई तू हमरे बात विश्वास न करबा, तू अपने बहिनिन के बात मनबा। ये घर में तुम्हार कौनो इज्जत बा नाय, जब अपने आँखी देखबा त खुदे मनबा तू। भौजी, तू हमरे ऊपर झूठे कलंक लगावत हऊ। हम तोहका अपने महतारी के न्याय समझत रहे, लेकिन तू हमरे ऊपर कलंक लगावत हऊ। हम कलंक नाई लगावत हई, हम जौन अपने आँखी से देखे रहे तवन इनसे बतावत रहे। हमार तनी घर में कौनो इज्जत बा नाई, पहिलन से अब का हमार इज्जत रहे? अपने आँखी से देखिए, बा खुदा पछतावा, हमें का करे बा, हम जात हई। हाँ, जा, जा। हमसे ज्यादा ये जानता है हमरे बहनी के बारे में। अब एक बात तू हमार कान खोल के सुन ले, अगर तोहरे भौजी के बात अगर रचके सही निकल गई, तो वही काट किनारा में फेंक देब। अब का बैठी है, जा, तू जा, निकला। ना कोई सही है। अब इनकर रखवारी करब। आखिर देखा कि ये भाई बहन हमें झूठ बनाई दिहन है। अब जब से इनका पकड़वाए ना, तब से हमरा चैन नाई बाटे। का रे, कैसन तैं यहाँ आके बैठी है? तोका काम धंधा नान करे के? चार दिन से गोबर परा बा, के पाथे? हम पाथब? हम जात ही बजारे, घर लखे रहे, गोबर पाथ ही आए। जा, जा बजारे जाता है, जा, हम जाते अपने सखी कोरी। मनई के न्याई जा, गोबर पाथ नहीं आवे, सखी सखा किहाँ जिन जा, ठीक बा? हम जात ही बजारे, हमरे आवत ले गोबर और घर रखे रहू, गोबर पथार रहा है। मजा आ गया। अरे कब से गोल है? 3 घंटा से तोका भेजे ही माला आने बिद्या, ते का करे लागे रे? बाबू हो, हमका मास्टर बोलाए लिहेन और कहेन है, "बिहान से तू कोचिंग में आवा करे।" आज बाबू गए ने, 1 घंटा पढ़े ने, बहुत मजा आया है बाबू। 1 घंटा पढ़ा तब ठीक, कौनो बात नहीं बेटे, बेटवा ऐसे तू मन लगा के पढ़ा अच्छे से। हम चलता ही नहाए, जा तू एक सुगंध ले आवा। ठीक बा बाबू। जा, जा बेटवा। हेलो, जा अपने पुरनके घर आए रहू, उहीं फिर आवा। हाँ, ठीक बा, आवत ही। तोहार भैया भौजी त नाय बाटेन? हाँ, बाटेन ना, भैया गएन मार्केट और भौजी गएन अपने सखी कोरी। चला आवे। अरे, अब्बा ही आवत बाटी। यही दुआरी बोलाइल हो है, अबे तोहार भैया भौजी आ जाही तब। ओसे 1-1.5 घंटा के रही ने। चला घरे में। आवा। इहे त हम लखत रहे। चला, आ जाए तोहार से एक चोरी पकड़ाए। छोड़ा हमका, छोड़ा। बिस्तरा बिगड़ बाटे, पहले बिस्तरा लगाए, छोड़ा। नहीं हो, पहले हमें एक चुम्मा दे दे। ए, का होत रे? घरा में का झाँकत है? तोहरे बहिनी के करतूत, ला देख ल अपने आँखी से, एक कान लगा के सुनत है। एक आउर चुम्मा दा हो करे जा। ना ले ले, इतना जबरदस्ती करता, ना ले ले। कवाड़ी खोल रे। का रे? खोलबे कवाड़िया? का भैया? का भा? अंदरवा का करते है रे? लाइट बनवत रहे भैया। हम सुने तै कवन लाइन बनवत रहे। निकल रे, तब बाहर निकल। लाइन बनवत रहे। लाइन बनवत रहे। सही सही बताओ, का करत रहे? लाइट बनवत रहे भैया। लाइन बनवत रहे? सही सही बोल दे, ना मारब। सही सही भैया, लाइट बनवत रहे। लाइन बनवत रहे, लाइन बनवत रहे। चल सारे, ते अपने बाबू लगे चल, चल बूढ़ो लगे बतावा, चल। ओन्ने तो बड़ी शरीफ बनत रहू, तोरे भाई इस कहाई आ गए, तब तो कहूँ नहीं भाई, हम केहू से ना मिलेंगे, नहीं का भाई? देख ला, ओ दिन हम कहत रहे, हमार बतिया तोके बहुत झूठ लागत रही। ना, अपने आँखी से देख ला। आवत ही, एकरे बाबू से मिले आए, तब बतावत ही नहीं। आवत ही। चल। आवे दे, आवे दे अपने भैया के, गए हन ओकरे बाप से मिले आवे, तब तोहके बतावे कि तो आज छोड़बे करी ना, काट तोहके इनियारा म डार देई। ऐसे तोहार सहूर बबूरा। चल, आज तोका कक्का से हमरे घरे में जाए, चल। कक्का। का भा हो? देखा अपने बेटवा करतूत। का भा? हमरे घरा में ओलियार रहा। एका त हम सुगंध अगरबत्ती आने भेजे रहे। तो भेजे रहा एका बजारे, ई हमरे घरा में ओलियार रहा के था बिदे। पूछा अपने बेटवा से, पूछा, बताए हुआ ही। का करे इनके घरा में ओलियान रहे रे तैं? लाइट बनवत रहे बाबू। लाइट बनवत रहा हो? हमार बहिनिया वही घर में रही एकरे संगवा। तू का करता है तोहर बहिनिया? इस पूछा हमरे घर में का करे ओलियान रहा, हमरे घर में का करे ओलियान रहा। का रे, का ओलियान रहे? तोका अगरबत्ती आने भेजे है? ए कक्का, बैठे, बैठे, हम तुम्हें कुल समझाते, पहले बैठे। देखा कक्का, हम तोहें साफ साफ बताइ देत ही, ए हमरे बहिनी के साथे पकड़ान हन। अब भलाई इतने में बा कि इनकर और हमरे बहिनी के शादी कराए बस। अब हमार इज्जत तोरे हाथे में बा। जवन वो कहत हन सही बात है रे। हाँ बाबू। हाँ बाबू। अरे, ए कक्का, सुना पहले, मारा जिन नहीं। अपने घर इनका चार पाँच लापटा हम लगाए दे आई। अब इनका राहत मारे की। बस हम जौन बहुत बढ़िया किहा जौन चार पाँच लापटा इनका लगाए दी है। उही के पात्र ही है ने। बस कक्का, अब हम जौन कहा था, हमार बात मान ल कक्का। तोहार बात कैसे मान लेई बेटवा? अबे ये ससुर गदेला यहन है, बौरान हन है। अबे एका सारे के हम पढ़ाई, अबे शादी ना होए भाई, सीधा साफ। सीधा साफ, एका जान ल कक्का, अगर ये हमरे ओरी आइ गए, एनहीं हम साफ कइ देब। जा, जा, तोरे ओरी जाए, ये गलती करे, तेका काट के बहाई दी है, मारी जाता, जा। बहाई देब काट के? हाँ, जा, जा। तो बोला जिन कक्का तक। ना बोलब, जा। आवा तू, आवा तू, सब खाली हमरे इज्जत साथे खिलवाड़ करता है ना, आवा तू। जा, अबे लड़के यह शादी के किनका हटाई दी। तई इतनी बड़ी गलती की है रे, तो केहू बदनामी करावे जाता है? तो एकदम हम सोच धोई दिए है। बाबू, हम वही शादी करब, नहीं तो यही छते पर से कूद के हम अपन जान दे देब बाबू। हम मर जाब तब तू ही जनबा दवा। करे ससुरवा, एक कई खटिया अपने, उहो टूटही बाटे है, हम कैसे टोने सोझे ओलरी थे, कहाँ ओलरबा? तीन जने हो जाबे त कहाँ ओलर जाबे? ओलर जाबे बाबू, हम हमार मेहरारुआ खटिया पे और तू भुइँ ओलर जाया। हम कहाँ ओलरब रे? भुइँ ओलरब हम? देख, तोर शादी त हम कराई देबे, लेकिन एक हमार शर्त बाटे है। तोरे मेहरारू के लगे एक दिन तय ओलरबे, एक दिन हम ओलरब। नाही बाबू। नाही बाबू? अच्छा बाबू, तू ओलरा एक दिन। हाँ, ठीक बा, हम जात ही हाथ गोड़ जोड़ तोर शादी फिक्स करब, लेकिन एक दिन तू ओलरबा बेटवा, एक दिन हम ओलरब। ठीक बा बाबू। हमहू बुढ़ाई मजा ले। अब का या कक्का है? अब इतना कुल बेइज्जती भा कम भा, फिर बेइज्जती करावे चला आया हमार। बेटवा, हम तोहार बेइज्जती नाहीं करावे आई ही। हम तोहरे बात के सोचे समझे विचारे है, तब हमारे मन में आई है कि बिटिया बहिनी की इज्जत है, तोहार इज्जत बनवाई आई है, बिगाड़े नाहीं आई ही हम। त का सोच का आया फिर? हम आए हैं तोहार बात सोचे समझे, तेके नाते चला आए। हमार लड़कियो राजी बाटे है, कहत है कोसी हम बहुत प्यार करीत है, हे बाबू सदिये कराई दे। एक नाते जब तू कहत रहत हम नहीं करत भले रहे, लेकिन हम मान गए ही, सदिये कराई दे दोनों मिले के। चला ठीक हो कक्का, जब तू इतना ही गिड़गिड़ाता या हमरे सामने, चला ठीक बा, हमहू मान जाते शादी विधि। तब ठीक बाटे है, हम 25 तारीख के चरमनई लिए चला आए, बिटिया के विदाई करा दिए, बात खत्म हो जाए। ठीक बा। ठीक बा? ठीक बा। ठीक बा, हम चलत हैं। चला।